का रे कलुआ, तोका कुछ सुनात है रे? हाँ सुखे काका, कौनो के बियाह है लागत है, गाना लगाए है, खोदी खोदी ढोढ़ी देउरा कुआं कैले बा। वतना दूर के गनवा तोका सुनाई गे, और यही बगलिए के यही भुसैलवा महिया रुअवत है, ओका तोका नाई सुनान? हे सुनित तो है काका, लेकिन हम कही डिजइया म बोलत है। ई मोटरसाइकिलिया तो बनवारी भैया क होए नहीं? हाँ सुखे काका, सही पहचाने हो यार। एक दिना छेदी काका कहत रहे कि उनके दिना में कम बिलगात है, लेकिन आज हमार डाउट क्लियर होइ गया यार। इतना दूर से देख ले गयो, पहचान ले गयो कि हाँ, हमरे बड़के बप्पा के मोटरसाइकिलिया होए। ताई ससुर बहुत अइबहा है, 100 कमीना मरा होइहैं ना, तब ते पैदा भय होबे। ई लेकिन बड़के बप्पा के मोटरसाइकिल यहीं खड़ा है, हम्मे तो लागत है वनही है भुसैलवा में अंदरवा। चल देखा जाए तो का मैटर है। मारो, मारो बड़ैलवा, यह गए भुसैलवा में, यह गए। अरे सुखे काका, फेटार जात है अंदरवा भुसैलवा में। अरे, अरे, कहाँ फेटार रे? फेटार वटार कुछ नहीं बड़के बप्पा, हम तो तोहे डरवावत रहेन। हम तो कही अंदरवा बड़ैला वड़ैला बैठा है, रुआवत है। अरे भैया, हम्मे आजे नाई, अब तो हम्मे दिनों दिन रुआवे खाए। का भय बनवारी भैया, का भय? अरे कुछ बताओ ई। अरे का बताई सुखे भैया, अरे कलुआ के बड़की अम्मा। अरे का बा बड़की अम्मा का? कब होई गए, कैसे होई गए, हम्मे नहीं बतायो। अरे हमारे बड़की अम्मा, तू हम्मे छोड़ के चली गई। चुप ससुर चुप। अरे मरिन नाई है ससुर, ऊ नहीं काय। तब काव झूठे डरवाए दियो बड़के बप्पा, हम तो कही लागत खत्म होई गई हमरे बड़की अम्मा। बनवारी भैया, ई गोल गोल जिलेबी घत ना घुमाओ बात, आए साफ साफ बताओ कि का भय। का बताई रे सुखवा, झिनकुआ क अम्मा गइन अपने मामा हियाँ, तै तो जनते है, कहिन नहा कि होली के दूसरे दिन आई जाबे, वही के नाई कहा थी। हम्मे तो लागत है ना बनवारी भैया, केहू दूसरे में बाझी गई भौजी। खैर, वह यही मेर नाई रही। चुप रहो सार नहीं के, अपने काली जबान से ये सब शब्द ना निकालो, ना यही गटैया दबाई के मार ढारब, यहाँ केहू हइयो नहीं है। अरे बनवारी भैया, गलती होई गा, गलती होई गा भैया। अरे हमरे कहे के मतलब जरूर कुछ ऊंच नीच वहाँ होई गए होई, तब तो नाई आवे कहत ही। अब काव बताई सारे, पूरी बात हमहू के नाई पता है। अब फोनो उनके नाई लागत है, मोबाइलियो उनके स्विच ऑफ है। अब काव बताई रे, अब व्हाट्सएप पे इतना दाई बोल बोल मैसेज किहन है कि फोन करो, झिनकू क अम्मा का हाल है, लेकिन कौनो जवाबवे नाई दिया थी। हमार जीव बहुत घबरात है। अरे तो बनवारी भैया, यह गाड़ी सामने खड़ी है, चला जाओ, 10 मिनट लागी, हाल चाल लेके चलाओ, अब वैसे उन्हें ले आयो आयो। यह तो बात है सारे सुखवा, हम जाए नाई सकित है। काहे, पैसा नाई रही गे तोहरे? भयो उछिंद, भयो एकदम मांगे खाए लायक। जाओ नीच ससुरऊ, तुहें तो हरदम यह सूझा रहत है। पैसा नाई है हमरे ससुरऊ, कल्हियाँ अभी 5000 निकारेन है। अरे तब दिक्कतिया का है, काहे नहीं चला जाते हो? अरे उ बात ऐसन है ना, 2-3 दिन पहिले फोनवा पे झगड़ा होई गए रहा और बहुत गारी घुआ होई गए। वही कहिन अइबो तो यहीं हम बोटी बोटी कटवाए ढारब। हम कहेन जवन तुहें उखारे सपारे क होई, जवन तू उखार सपार लेहो। तो भैया अब हम जाए नाई सकित है, ओकर भयवो ऐसे तिया है। अरे तो का भय बनवारी भैया, उनके भैया से तू मने दूबर पातर हो कहूँ? देखेन उन्हें सरऊ कहिया, आए रहे 3-4 साल पहिले, खाली तुहसे 3-4 गुना मोटे ताजा तो हैं। अरे, अरे सारे, ते पूरी बात जानी नाई पावत है, ऊपरे ऊपर लइके कूदे लागत है बात। अरे सारे, ओकर भयवा पाँच खून किहे रहा, और वहीं जल्दी छूट के आया है, एक आध हफ्ता भय है, और के सारे को ओकरे सामने जाए, क्रिमिनल मनई, हत्यारा मनई, सार मार ढारे कहूँ हमहू कहिया। उ सार कहत रहा कि दीदी हो कौनो परेशानी होई तो बतायो, हम्मे छठवा खून करे में कौनो परेशानी नाई है, पाँच ठू के बहुत बढ़िया एक्सपीरियंस होई गया है हम्मे। यही के नाता हम उनके गांव के आसपास नाई जावा चाहित है, और घरे, घरे तो बहुत दूर की बात है। अरे तो बड़के बप्पा कौनो दिक्कत नाई है, सुखे काका का भेज दियो। अरे, अरे यार कलुआ यार, अरे हम्मे मरे क है का? अबहीं सदियो बियाह हमार नाई भय है, हम न जाब बाऊ। तू सुखे यह हमार यह काम कइ ढरते हो, यह भौजी का अपने लइ अउते उनके नई घरे से, तो हम तोहार बियाह अपने सढ़ुआइनी से कराइ देते हैं। अरे बनवारी भइया, हमार बिहवा कराइ देते, तोहरे गोड़े गिरित है। अरे हम भौजी का जान पखियल का लइके आइब। अच्छा उठ, उठ, उठ तब बताई यार। अरे ई मर्दे क जबान हुए, उठ तो। तू अपने भौजी का लइके आओ खाली तू, बियाह तोहार पक्का है। अरे तो बनवारी भइया, पूछ लियो सढ़ुआइन से, नाहीं तो पता चले कि बाद में वो बिहावे करे के नाराजी हुए। बे चुप रह बे, तोरे भौजी से ज्यादा तो सढ़ुआइने से हम ढेर बतुआइत है। जवन कहब ना, उहै करिहैं वै। अगर हम कहि दी ना कि आँख मून के कुआँ म कूद परो ना, तो वह कूद परिहैं। इहे खाली भौजी से तू हार जात हो, बाकी तो दुनिया से जीत जात हो बनवारी भइया। अरे तो साइजिये देख ले ससुर तैं, कहाँ हम 0 साइज और कहाँ वो डबल एक्सल। बनवारी भइया जाबे तो, लेकिन कल्लू हमरे साथे जइहैं तब्बे हम जाब। कलुआ हम्मे खरती जान दिए के तैयार रहत है, तू जाए में कहत है, उ जाए में पिछड़ी भला। अरे बाप रे बाप। का भय रे ससुर आई बहा, अब तोका का भय? अरे बड़के बप्पा, पेटवा बहुत जोर से पिरात है हमार। तो जा ससुर, मैदान होइले, हल्का होइले, अब सही होइ जाई। अरे वो हल्का हुए वाला नहीं पिरात है, बहुत तगड़ा पिरात है। सुखवा, जा तैं अकेले जा रे, ई नाई जाई, एकर पेट पिरात है। नाही बनवारी भइया, हम अकेले न जाब, कल्लू जइहैं तब्बे हम जाब। ई बताओ, अब हम काव करी कि तोर पेट ठिकाई जाए? बड़के बप्पा, 500 रुपया दे दियो, राही महिया दवाई ले लेबे और वैसे कुछ खाई लेबे, तब हमार पेट ठिकाई जाई। अरे दोस्त, गर्ज पे गदहवो के दादा कहे के परत है। हम समझित है दोस्त। लियो हलो, कुछ बढ़ जाई तो लायक संझा के वापस कइ दियो। बढ़ी नाई बड़के बप्पा, हम्मे तो लागत है कम पर जाई, लागत है ग्लूकोज चढ़वावे के परी। हे सुखे काका, लाओ हम चलाई। ससुरऊ नहीं कहे भाई, साइकिल तो चलाई नहीं पावत हो, मोटरसाइकिल हेरत हो चलावे का। अरे, अरे सुखे काका पहुँच गयो, लागत है इहे घरा हुए। अरे रोको यार सुखे काका, इहे घरा हुए। अरे हम्मे लागत है बिरिगिया फेल होइ गए रे, रुकते नाई है। देखेव, देखेव, देखेव सुखे काका। वाह, देखो ठोकिन। अरे चेक वेक कइ ले चाही पहिले, बिरिक उरिक लागत है कि नाई लागत है। पाई जाबो नवा नवा मंगनी मोटरसाइकिल तो लइके चल देबो, उड़ाए रहबो। अब देखो बिरिक लागत नाई रहा, वह ठोक दिहिन देवाली महिया। अरे कल्लू भइया बचाओ ओ। देखत हो भइया बाबू लोग, पहिले गाड़ी घोड़ा चेक कइ लेक चाही, ब्रेक तेल सब ओके रहे तब लइके चले के चाही। पता चले सुखे घत ब्रेकिये न लागे, ठोक दियो कहूँ लइ जाए के। तो भइया लोग, हम पहुँचन है अपने मामा हियाँ। अरे झिनकू के मामा हुए तो हमरो मामा हुए। अब आप लोग ऐसे ही वीडियो देखत रहो और वीडियो लाइक जरूर कइ दिया करो। और जे लोग चैनल पर पहली बार आए हो, वह लोग रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो। और चली थे अब सुखे काका का उठाई थे, देखी मने टूटे फाटे कि बचे।